छोटी सी झोपड़िया में होए ना गुजारा, छोटी सी झोपड़िया में होए ना गुजारा। भोले कोठी बनवा दो, भोले बंगला बनवा दो, बनवा दो। छोटी सी झोपड़िया में होए ना गुजारा, छोटी सी झोपड़िया में होए ना गुजारा। तुम तो सजाए भोला जटा में गंगा, तुम तो सजाए भोले माथे पे चंदा। मोहे टीका बनवा दो भोले बनवा दो, मोहे टीका बनवा दो भोले बनवा दो। छोटी सी झोपड़िया में होए ना गुजारा, छोटी सी झोपड़िया में होए ना गुजारा। तुम तो सजाए भोले कानों में कुंडल, तुम तो सजाए भोले सर्पों की माला। मोहे हरवा बनवा दो, भोले बनवा दो। छोटी सी झोपड़िया में होए ना गुजारा, छोटी सी झोपड़िया में होए ना गुजारा। तुम तो सजाए भोले हाथों में डमरू, तुम तो सजाए भोले हाथों में त्रिशूल। मोहे चूड़ी बनवा दो, भोले बनवा दो। छोटी सी झोपड़िया में होए ना गुजारा, छोटी सी झोपड़िया में होए ना गुजारा। तुम तो सजाए भोले अंग में विभूति, तुम तो सजाए भोले अंग में बगाम्बर। मोहे लहंगा बनवा दो भोले बनवा दो, छोटी सी झोपड़िया में होए ना गुजारा। भोले कोठी बनवा दो, भोले बंगला बनवा दो, बनवा दो। छोटी सी झोपड़िया में होवे ना गुजारा, छोटी सी झोपड़िया में होवे ना गुजारा। अहो मोटका, हैं, का करत हउ यहाँ? देखत हउ भाई बहन, इनके देखातो ना है बूढ़ा कमरे की बैठी हैं, बैठी हैं बूढ़ा, और का करत ही? काहे बैठी है ऐसे? खाना पानी बन गई का? खाना पानी नाई बने खाई? अरे खाना पानी बने खाई, छोटकी बनावत ही। हम सोचन कि ला थोड़ी देर यही बैठ जाई बहरे, मन कइ दिहिस बैठे का, हम सोचन अब साग सब्जी लइ लेबै, आई जाई बिकाए। अपना रहबे नाई केहू कान कहाँ लफराइट मारे रहू, तही नाते सोचन कि अब मटर वटर ऐसे जाई बिकाए लइ लेबै। हाँ, और छोटकी खाना बनावत ही अम्मा। काहे तू छोटकी के ऊपर छोड़ देत हू कुल, हाँ? छोटकी के ऊपर काहे छोड़ देत हू? ओकरे रोटी बनाव ढंग ना है, रोटी तिरछा तिरछा बनावत है, हाँ? जानबूझ के ऐसे थोप देत है, या तो ओका सिखाई देव कि ऐसे रोटी बनाओ, और या तो अपने बनाओ, हाँ? अच्छा नाहीं लागत ओकरे रोटी बनावे नाहीं आवत छोटकी के। ऐसे नुकुस निकारत हू अम्मा तू सब में, ऐसे नुकुस निकारत हू। तू सोचत हू कि छोटकी बैठे और बड़की करे, हाँ, इहे तू सोचत हू कि हमार आराम तुहे देख नाहीं जात, देख नाहीं जात हमार आराम बूढ़ा, तब तो तू फुरमावत हियो। ई कान काहे पतोहियन के गलत सोच रखे रहत है बुढ़ियन के, कि बुढ़िया केतनो सोचन रोक टोक के सही कइ देई, लेकिन पतोहिया समझिए नाहीं। आ जा बनावा चाहे ना बनावा, अब तोहरे ही मर्दे नुकुस निकारी खायत के, हम नाहीं जानित। हमार कौन, हमार बुढ़ऊ तो खाए लेइहे चाहे नमको रोटी पाई जाए। हाँ, अरे बूढ़ा एतनो ना परेशान हुआ, जाए के देख लेइत है छोटकी बनावत ही। हाँ ठीक बा, हम जाइत है वह मड़ई पे, तनी भैंस वैस के खियाए पियाए आई, तनी अपन देख वख लिहू। आ हम्मे लेट हो जाई तो बुढ़ऊ के अपने खाना वाना खियाए दिहू। ठीक बा। आ होई अपने मन के काम करत ही ये मोटकी, अपना सोचत है ठंडी में बैठी रही, टेढ़ बाकुल चाहे जैसा पाई ली खाई ली, लेकिन नाई सोचत कि अन्नपूर्णा माता का तो अपमान हुअत है। हाँ, खाना पानी मन से बनावे चाहे, नहीं तो ना बनावे। अब छोटकी का रोटी वोटी आवत नाई, थोप कैसे रख दियत है, आ ये असकत के मारे अपने जात न हुई है बनावे, हमें के कुल जानित है। हम तो सोचित है भाई बहिन, भैया दीदी लोगन कि ठंडी महीना दू रोटी केउ कमे दे दे तो ठीक है, बना बनावा मिल जाए, चाहे जैसे रहे, हाँ, चाहे सब्जी में नमकवे न रहे, उठे न पड़े, बना बनावा मिल जाए। तो तनी देखी छोटकी का करत ही। उल्टा पल्ला चला जमाना, सासू क्यों घबराती हो? उल्टा पल्ला चला जमाना, सासू क्यों घबराती हो? सास बेचारी झाड़ू लगाए, बहू खड़ी बतलाती है। सास बेचारी झाड़ू लगाए, बहू खड़ी बतलाती है। धीरे धीरे झाड़ू डुगरिया, गर्दा बहुते उड़ाती है। धीरे धीरे झाड़ डुगरिया, गर्दा बहुते उड़ाती है। उल्टा पल्ला चला जमाना, सासू क्यों घबराती है? उल्टा पल्ला चला जमाना, सासू क्यों घबराती है? सास बेचारी बर्तन धोए, बहू खड़ी बतलाती है। सास बेचारी बर्तन धोए, बहू खड़ी बतलाती है। धीरे धीरे माज डुकरिया, धीरे धीरे माज डुकरिया, बर्तन क्यों खटकाती है? धीरे धीरे माज डुकरिया, बर्तन क्यों खटकाती है? उल्टा पल्ला चला जमाना, सासू क्यों घबराती है? उल्टा पल्ला चला जमाना, सासू क्यों घबराती है? सास बेचारी चकिया पे उल्लू बनाती है, उल्टा पल्ला चला जमाना। सासू क्यों घबराती है, उल्टा पल्ला चला जमाना। सासू क्यों घबराती है, उल्टा पल्ला चला जमाना। सासू क्यों घबराती है, सास बेचारी खाना बनावे, बहू खड़ी बतलाती है। सास बेचारी खाना बनाए, बहू खड़ी बतलाती है। पतली पतली बेल डुकरिया मोटी क्यों बनाती है, पतली पतली बेल रोटी मोटी क्यों बनाती है। उल्टा पल्ला चला जमाना, सासू क्यों घबराती है, उल्टा पल्ला चला जमाना, सासू क्यों घबराती है। ये छोटकी, ये छोटकी, तोरे नाते जौन है, हमहू चार बात पाइत है। हाँ, ये कौन तोर तरीका हो, हैं? ते गाय गाय मस्तियाय मस्तियाय खाना बनइबे, हाँ? रोटी तिरी मिरी कइ देबे और तोरे नाते हम डांट खाएन है। का भय जिज्जी, हाँ? का भय? कुछ कहियो है? रहे दे, कुछ ना कही, नाहीं तो ठंडी महीना जो रिसियाई जाई तो हमही का बनावे के परी। हाँ, अब बनाए बनाए पाई नाहीं ठंडी में, दुई कौर चाहे तिरी बिरी पाई रोटी, चाहे जैसे खाई गई, और कम से कम विश्राम तो रही थी। अरे छोटकी, कुछ नाई, हम तोका काव कहबै। हाँ, वह जौन बूढ़ा ही पगला नहीं, कहत ही कि तोहन के खाना नाई बनावे आवत, या हवा फलान ढकान, वही दुआरे पे चिल्लाए चिल्लाए कहत हिन, बताओ बेइज्जती नाई होत है। अरे जिज्जी, बुढ़िया बा जौन ना, ये ऐसे हइये बाटे। हाँ, अपने बिटिया के लाख गलती छुपाई ली बुढ़िया, और हमारी एक गलती अगर पाई जाई तो तुरंते नगाड़ा बजावे लागी। हाँ, यह कमवे होए। बताओ, इतना गोल गोल तो हम रोटी बनाई थी, हमरे रोटी में ऐसन कौन दिक्कत होई गई कि बवाल मची गई? कहाँ है बूढ़ा, अब्बे हम उन्हें बताई थी। अरे, तोहरे देवरान जेठान के बतकही खतम होई गए हो, तो खाना लइके आओ, भूख लाग है। हाँ, कई बजत है, टाइम देखो, मने टाइम होत है कि नाई होत है। तोहरे लोग के तो भूख प्यास लगबे नाई करत, बतुआए बतुआए पेट भर जात है, लेकिन हमरे लोग के भूख लागत है बूढ़ी बूढ़ा के। हाँ, खाना बनाए के यहीं रखे हो, देखत हो, नाई सोचत हो रोटी ठंडा जाई, तब्बे तो कही थे तोहन के रोटिया अच्छा काहे नाई रहत। मने बताओ, रोटी बनाए खुल्ले ऐसे छोड़ दिए हो, हाँ? उ टाइट नाई हो जी भला रोटी ठंडी में, हाँ? और कान का रोटका ओटका आवत है, आई बताओ, रोटी ओम्मे नाई रख पउते, आई? तोहन के लिए सामान लाइब बेकार है, खाली हुक्म होए देबो कि ई सामान ले आओ, ऊ सामान ले आओ, हई सामान ले आओ। हाँ, दुई कौर खाना सही से नसीब नाई होता ठंडी में खाए के, कि लाओ गरम दुई कौर खाना खवाई जाए। अरे अम्मा, काहे तू इतना गुस्साए जात हो? मने उ अभिन बनौते तू ही, जब होई जाई, तैयार हो जाई, तब ओका रखी वही में, हाँ? और खाना लौते तो रहे ना, खनवे तहार आने आए रहे हैं, हाँ? कि झगड़ासी रहा तू, सोचत तू कैसे झगड़ा हो, कैसे झगड़ा हुआ, पहले हमसे लड़ लिहू, ओकरे बाद आहू छोटकी से लड़ाई, हाँ? और छोटन के मुँहे ज्यादा नाई लागे के चाही, छोटन के मुँहे लगबू तो इज्जत नाई होई, इज्जत कम हो जाई, जान लियो। ऐसन है मोटकी ना, तोरे मुँहे हम नाई लाग पाइब। ते तो कामचोर एक नंबर का होई गए है। सोचत है ठंडी में दुई कौर बना बनावा मिलाई, अब भले बुढ़िया बरबराए चार बात करे, हाँ, लेकिन मिले जरूर दुई कौर बेड पर। ते इहे सोचत है, हम तोर इरादा समझित नाई। ऐसन है बूढ़ा, सुनो, बहुत सुन लिहन, बहुत सुन लिहन, तहार बहुत बर्दाश्त कर लिहन, अब नाई बर्दाश्त कर पाइब। ठंडी महीना दौड़ दौड़ काम करी थई, उल्टा ई नाई सही बा, ऊ नाई सही बा। हाँ, हमेशा ओमे ना कोनो ना कोनो लेके निकर जाई। आपन बिटियवन से गलती होत है तो ओका 10 महीना छुपाई जात है। हाँ, और हमसे कोनो गलती हो जाए तो ओका ढिंढोरा पीट जाई। कहाँ नहीं हमसे रोटी गोल होत है, इतना गोल गोल सुंदर सुंदर रोटी बनाए है और दुआरे चिल्लात हूँ चोकरत हूँ कि भारत का नक्शा रोटी बनत है। ऐसा ना छोटकी, तोसे बतिया नाई पाए। हाँ, अरे भतार काटो तोहरे ही तरफ से बोले रहन है कि वो ठंडी में अकेले बनावत ही छोटकी, और तेहू जाओ तनी भर हेल्प करवाई ले ओकर। हाँ, और जब रोटिया ऐसे तहार कही था नाई सही बा, जब बनाए कैसे खुल्ले रोटिया छोड़े रहबू तो उ टाइट नाई हो जाई, उ खाए लायक रही? तोहरे सब जवान हो, तोहरे सबके दांते कट जात है, हमरे सब बुढ़ाई होई, हमरे सबके दांते नाई कटत उ टाइट रोटी। हमरे लोग का घर में पाई जाब तो एक दू ठू खाई लेब, नाई तो नाई खाए पाई, इहे कहे रहन है। हाँ, अब बोलबो गुनाह बा, अब सास का मतलब होई गबा का कि मुँह सी लेई? आही रे दादा, हमार तो पोलवे खुली गई। हम तो सोचे रहन तू पूरे ठंडी में कैसो छोटकी चढ़ाए रहब, दुई कौर मिल जाए बिछौना पे खाए पी के वत्ते होई जाबे, टेढ़ बाकू चाहे जौन मिली। लेकिन ये तो बुढ़िया आगे लगाई दी, बुढ़िया के नजर में हम कटकी थई। हाँ, ये बुढ़िया सोचत है कि हम खाए के नसीब ना होए। आय, हम सोचत रहन बना बनावा, अरे सब्जी में नमको ना पड़े, उहे ठीक है ठंडी में, कम से कम बना बनावा मिल तो जाए। लेकिन ये बुढ़िया सोचबे न करत कि हम जी खाई सही से रही। कहो दीदी, तू तो दूसरे आए कुछ कहत रही है, अम्मा तो दूसर बतावत ही बात। ये छोटकी, ते जनते नाई, अम्मा सोचत ही कि हमरे देवरान जेठान में पटे ना, झगड़ा हुए, काहे से इनसे देवरान जेठान से पटा नाई जिंदगी में। आ हमरे देवरान जेठान में इतना प्यार है ना कि बूढ़ा देख के रह नाई पावत ही, जानी और कोनो बतिये नाई है। समझी कि नाई हमार बात, समझू? हाँ, बूढ़ा सोहाते नाही कि हमरे देवरान जेठान में इतना प्यार है। सोहाते नाई, सुनत है मोटका हम। इतना धीरे नाई तू बोलत हऊ और ना इतना हम बहिर रही कि तार बतिया ना सुन पाई। सोहाते नाई, हमें नाई एतराज है, हमें तो और खुशी है, हमरे दोनों पटोहन में पटत है। हाँ, घर में सुमत रहत है, लेकिन छोटकी बेचारी अकेले करत है ठंडिया में। तुहे नाई चाही मोटका कुछ हेल्प करवाई ले? हाँ, देवरान जेठान हो बहिन खान मिल मिल के रहो, ओका चढ़ाए रहबू, ठंडी में अकेले काम करवाइबू, आखिर में बीमार हो जाई तो के झेली? हाँ, बीमार हो जाई के झेली? उहे तो झेली। तब अबहिन तनी मनी हेल्प नाई करवाए पावत हियो, ओकरे बाद पूरा बनाई जब ठंडी लग जाई। ई तो सही बात है दीदी। हाँ, अकेले ठंडी में हमरहू बस के है नाई पूरा काम कि घर से बाहर तक करे। अब एक टाइम खाना तू बनइबू और एक टाइम खाना हम बनाइब, जान लियो। सुबेरे टाइम पे तू बनइबू और शाम के टाइम पे हम खाना बनाइब। ऐसन है, ई कतई नाई है। हाँ, सुबेरे टाइम पे तू बनइबू खाना और शाम के टाइम पे हम बनाइब, जान लिहू। अगर परिये लगावे खाई तो यस पारी लागी, हम शाम का बनाइब, हम सुबेरे बनाए नहीं सकित खाना। तो जौन बूढ़ा के भरे में आवत हो छोटका ना, ई ठिकाई नाई, और हम शाम का बनाइब, हम सुबेरे बनाइब नाई। तो सुन लियो, हमहू नाई बनाइब सुबेरे खाना। हाँ, सुबेरे खाना में इतना झंझट रहत है ना, लड़कन के टिफिन देओ, ओकरे बाद 8 बजे दाल चावल रोटी सब्जी पूरा तैयार करो, यह करो वह करो, ई काम बा ऊ काम बा, हमहू सुबेरे नाई बनाए पाइब। और जानी थे रात में काहे बनइबू, रात में खाली सब्जी रोटी बनावे के रहत है, और सोचत हो कि रोटी सब्जी बनाई के और खाए के बिस्तरम हो जाब, तो ये हमरो बस के नाई बाटे। हमहू इतना समझदार ही, हमहू पढ़े लिखे हैं ना, हमहू शाम का खाना हम ही बनाइब, हम छोट है तो हमार फर्ज हो पीछे, तू बड़ी हो, तू सुबेरे खाना बनइबू। अब होई गे बूढ़ा संतोष, तोहरे कलेजे ठंडक पड़ी गई। हाँ, हमरे देवरान जेठान में आग लगाई दिहू, अब तो तू खुश होई गई ना। हाँ, हम बिल्कुल खुश होई गए। छोटकी सही कहत है, दुब्बर पातर है, उ शाम का खाना बनाई, तू सुबेरे बनाओ। हाँ, सुबेरे तू खाना बनाओ, बहुत यार वहार, यार वहार तहार देखित है, यार गोड़ी टिकत नाई घर मा। सुबेरे तू खाना बनाओ, तोहरे दो दो तीन तीन ठो लड़के हैं, तोहरे दो दो तीन तीन लड़कन का टिफिन बनाए छोटकी देत है। हाँ बेचारी, ओकरे न लड़के न बच्चे, अब अभीने से वो बन गवा बुढ़िया माई, तो सुबेरे खाना तू बनाइबू और शाम का खाना वो बनाई। हाँ, सही में अम्मा, हम सुबेरे खाना बनाए नहीं सकी, तन्ही बनावे। ऐसन है ना कि सास पतोह दोनों जनी सुन ले, जौन एक आउट भई हो, हमें दुश्मन समझत हो ना, आ दोनों जनी हम ही कामे आइब। आई ना जानो मोटका कितनी कमजोर, मोटका बनाए लेइहैं सुबेरे खाना। आज कई साल से बनावत खियावत ही, आज 2 साल से आई गई हैं, तो जानत ही कि का जग जीत लिए ही, रहे दियो। कत्थू लाइक खाना नहीं बनौती, आ ऊपर से यस नाई बस, हम सोचत रहने कि कैसो कैसो ठंडिया बीत जाए, कत्थू लाइक छोटका खाना बनावत ही बूढ़ा, तो यही नाते रहे दियो, सुबेरे खाना हम ही बनाइब। रोज जटो खाई थे हमें झिनको के पापा से कि तू खाना बनावा करो तू, तो अब ही हम ही ना बनाइब। हाँ, सुबेरे खाना का हम सोचे थे रतियो खाना हम बनाई ली और छोटका जाके बाहरे काम करें, जैसे हम काम करत रहन बाहरे के, वैसे छोटको जाए करें। वही बाहरे काम करिहैं जब तक छठी दूध याद आई ठंडी महीना। हाँ, ले जाए घास काट के आओ, कोयर काटो, भैंसी खियाओ, यह हवा, कहीं हम कमवे नाई करत रहन हैं। इनके लोग के नजरिया में खाली, अरे, बाहर में मरत रहन हैं, तो आए घरा में नाई देख और बनावत रहन, बना बनावा पाई जात रहन हैं, लेकिन इहो इनके सबके जुलम लागत रहा, तो बाहरे काम करें, अब हम खाना हम ही बनाइब। हाँ। अब का होई अम्मा, ई तो दीदी रिसिया उसिया चली गई हैं, और कहा थी अब बाहरे कमवे ना करब, अब हम साझे गए हो, सुबेरे दोनों खाना बनाइब, ऐसे कैसे बताओ, हम बाहरे कैसे निकलब? अभी ना 2 साल हमार बियाह नाई भई। अरे उ कहे दो मोटकी हो कुल करी, हाँ, और खाना बनायो तू साझे कई, ओका कहे दो ऐसे। हाँ, ऐसे कहे ना कि उ यहाँ बाहर घूमत रही है, तो सोचन कि लगी बजी रही वही। हाँ, एकदम मनमौजी होई गई रही, बाहरे काम कई कई, और अंदर से तनको मतलबे ना रहा ओका बहे बिलाए। चलो कौनो बात नहीं है, तू खाना निकाल के लेके आओ और कुल करी बड़की। चलो कम से कम एक टाइम खाना बनावत छुट्टी मिला। हमहू एकदम परेशान होई गए रहन, हाँ, खाना बनावत बनावत दोनों टाइम। अब कह नाई पाई दीदी जेठान रहे, चलो अम्मा काम आसान कई दी हमार। अरे ये बड़की जिज्जी, या बैठ कैसे कौड़वे तपबू कि कौनो काम बूत करबू, चलबू नाई बाजारे सब्जी नाई लावे खाए? नाही ए ललका, हमार पारी चेंज होई गए, अब सब्जी साग बूढ़ा लेइहैं। हाँ, हम जाई थे अब खाना खाली बनाए दुई टाइम, हमार पारी चेंज होई गए। अरे सही में जिज्जी पारी चेंज होई गए, अब तुम्हें बाहरे के काम से नाई मतलब है, खाली अंदर के काम करे खाए। हाँ हो ललका, रोज कुछ कुछ होत रहा, रोज झगड़ा बवाल होत रहा है कि ये खाना नाई बनौती, खाना नाई बनौती। बाहरे के पूरा काम करत रहन, गाय भैंस गोबर दूध से लइके सब्जी साग कुल हम ही व्यवस्था करत रहन। बूढ़ा तो खाली बैठी रहत रही आ छोटकी खाना बनावत रही, वही छोटकी के नाम हुए, छोटकी काम करत ही, छोटकी काम करत ही। रोज झगड़ा होत रहा, हमहू सोची बाहरे काम करी थई तो अंदर ला दो एक और पाई जाई, बना बनावा खाई ली, आराम करी। लेकिन बूढ़ा के सुहाते ना रहा, बूढ़ा कहे तू बैठी रहा, तू बैठी रहा तू। तो हम सोचन कि हम दोनों टाइम खाना बनाबू तो और बढ़िया आगे के लगे खाना बनाओ। और अब दोनों सास पतोह मिलकर बाहरे काम करें, अब हम अंदर का काम अकेला करे में सक्षम है। बहुत बढ़िया किहू जिज्जी, बहुत बढ़िया किहू। इनके लोग के साथे ऐसे करे लायक है। इनके लोग के साथे जितने करो वतने बेजार रहत है, जितने काम करो वतने बेजार। तो बहुत बढ़िया काम किहू, बहुत बढ़िया हम तो कही थे। हाँ, अब दिन भर तुम्हें कमवे नाई रही कौनो, सुबेरे खाना बनाई लेबू और साँझ के खाना बनाई लेबू, तार काम खत्म हो जाई। और बस गाय भैंस में तो तार देहियो खराब हो जात रहा, हाथ गोड़, और वही मर मिट जात रहू है। हाँ, जाए खेते में से घास लाओ, हई करो, हऊ करो, चलो कम से कम छुट्टी तो मिला। हाँ ललका, हमहू बहुत परेशान होई गए रहन। हाँ, ई सुन सुन के, ई सुन सुन के। कहो मोटका, या बदही छाकी हो, मस्टराइन से बैठी हो, हाँ? टोपी लगाई के ठंडी में सबके ठंडी लागत है। अब भैंस खड़ी बाटे, ओका खाए के दिहू है? ओसे हमसे का मतलब है बूढ़ा, चाहे भैंस खाए और चाहे ना खाए, चाहे खड़ी रहे, हम तो अब खाना बनाइब। अरे अब सुबेरे खाना छोटकी बनाई दिए रही तो बनाई दिए रही है, अब साँझे से हम बनाए शुरू करब, तब हम खाना में बनाइब, अब बाहरे काम कौनो नाई करब। अब जौन काम करत रहे ना, जाए के सास पतोह मिलके करो, हमार काम नाई देखात रहा ना, तो जाए सास पतोह मिलके करो। अब भैंस खवाओ, नहवाओ, गोबर पानी करो, हमरे बस के नाई बा, खानवे देखात रहा तू है ना, तो अब खानवे हम बनाइब। तो ई कौन बात होत है, हाँ? ई कौन बात होत है? ई दुइ जनी हऊ तो दोनों जनी घर देखे के ना, हमार कौन, हमार तो बुढ़ापा ही आई है। मिलजुल के आपन काम करो, ई कौन बात हो कि तू खाली खनवे बनैबू और कौनो काम नाहीं करबू? काहे बूढ़ा, छोटकी अभी तक खाना बनावत रही तो तोहरे नजर में करकत रहा, हम दुई कौर बना बनावा पाई जात रहन है। तो तोहरे पीछे पड़ी रहू, तू बैठी रहतू, बैठी रहतू, तो जा देखा तुम कितना बैठी रही थी। और करम नाहीं अब चाहे जौन होइ जाए। और जा बूढ़ा लेक्चर ना देउ, हमरे ठंडी लागत है, हमें कौड़ा तापे देउ। जब साँझ होई, खाना बनावे टाइम होई, तब हमसे मिलियो, तब खाना ना पाओ तब कहियो। अब जाओ गोबर पानी अपने पतोहे बुलाए लो करो। ऐसन है, अबिन दोनों जनी जबान ना लड़ायो हमसे, अबिन वह लायक नाहीं होइ गयो कि जबान लड़ाओ। हाँ, तो लोग के टांगे हींग नाहीं बिकान बाटे, जानियो, और ज्यादा गुस्सा लगाइबू तो बाँट के अलगे कई देबै, वहीं आपन सब जनी बनायो खायो चाहे जौन करियो। हाँ, उ तो और बढ़िया रहते बूढ़ा, जब बाँट के अलगे कई देतू। हाँ, काम आसान होइ जात हमार, काहे से अब जानी तो तोहरे साथे मार निभाई नाहीं। सासु झगड़ा जिन मचावा, हमके अलगे कई दना, हमके अलगे कई दना, हमके अलगे कई दना। सासु झगड़ा जिन मचाओ, हमके अलगे कई दना। सासु झगड़ा जिन मचाओ, हमके अलगे कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, हमके अलगे कई दना, हमके अलगे कई दना, हमके अलगे कई दना। सासु झगड़ा जिन मचाओ, हमके अलगे कई दना। अरे लोटा लैला, थरिया लैला, बटुली लैला ना। लोटा लैला, थरिया लैला, बटुली लैला ना। हमरे नैहरे के परतवा हमरे ओरिया कई दना। हमरे नैहरे के परतवा हमरे ओरिया कई दना। सासु झगड़ा जिन मचाओ, हमके अलगे कई दना। सासु झगड़ा जिन मचाओ, हमके अलगे कई दना। हमके अलगे कई दना, हमके अलगे कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, हमके अलगे कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, हमके अलगे कई दना। अरे ससुर के लैलो, देवर के लैलो, ननद के लैलो ना। ससुर के लैलो, ननद के लैलो, देवर लैलो ना। हमरे मम्मी के दमदवा हमरे ओरिया कई दना। हमरे मम्मी के दमदवा हमरे ओरिया कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, हमके अलगे कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, हमके अलगे कई दना। हमके अलगे कई दना, हमके अलगे कई दना। हमरे मम्मी के दमदवा हमरे ओरिया कई दना। हमरे मम्मी के दमदवा हमरे ओरिया कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, हमके अलगे कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, हमके अलगे कई दना। बहुत बढ़िया जिज्जी, बहुत बढ़िया। बहुत बूढ़ा के अलगे रहे के मन कहत है ना, रहे अलगे। केतना इनका सबका कह दे, इनके सबका मुँह सोझ नाई होती, अड़े रही जिंदगी भर। ऐसा ना ललका, दूसरे के मामला में ना पड़ा करो, दूसरे के बीच में ना बोला करो। हाँ, जाके अपने घर का संभारो कुल, खिरची मिर्ची अपने घर का तो संभारी नहीं पैबू, आइबू दूसरे घर खेला देखे। खेला तू देखावत है बूढ़ा, तब खेला देखत ही। हाँ, अब जब तुहे लागत रहा कि हम कमवे नाई करत हैं, तो अब कमवा करा तू हमार। इतना काम करत रहन है, खानवे नाई बनावत रहन, लेकिन तोरे देख सुहात नाई रहा। गयो छोटके पतोहे भर दिहू खाना बनाओ, अब उ खाना नाई बनाई, तो हम दोनों काम नाई कर पाई, बाहरे से अंदर और खाना पानी। हाँ, जाए के वहीं आपन बाहरे काम करो और तार छोटका पतोहे अंदर के काम करे। हाँ, वही दोनों जने मिलजुल के करो, हम खाना बनाई, खाना खाली हमार नाम है, खाना खातिन बौराहट होत रहा ना, तब खाना ही बनाई हम। का भई गई अम्मा, कैसन बवाल होत है दुआरे पे? हाँ, वहाँ तक गली तक सुनात है। और भैंस चारा पानी नाई खाई का? भैंस ठंडात ही, ओका बोरा वोरा नाई ओढ़ाई पावत ही जाई के? अपने मेहररुआ से कहो, हमसे काहे कहत हौ? अम्मा के नाम लिखा बाटे कि अम्मा बुढ़ाई गई, अम्मा बस के नाई बाटे। अपने मेहरारू से काम कहो। ई का होत है मटकी, कैसन झगड़ा बवाल होत है, हम नाई समझ पाइत है। आ ई रोज रोज के झंझट से आए, सुख से खाना नसीब नाई होत है। घर के मर्दे ड्यूटी कई कई आवे तो तोहरे सब नखड़ाबाजी करे रहो, खाना पीना खाए ना मिले। हाँ, बतैबू तो का होई गे? का बताई झिनकू के पापा, खाना हम नाई बनावत रहन, खाना छोटकी बनावत रही। ओका अम्मा जाए जाए तंज करे रहे, "खाना तू नाई बनावतू, यहाँ बैठी रहतू, या आवा।" तो छोटकियो कहिस कि "दीदी, ऐसन है, सुबेरे खाना तू बनाओ, शाम का खाना हम बनाई।" तो बताओ झिनकू के पापा, इतना हम बाहरे काम करत हन, कोयर लाइब, कोयर काटब, घास काटब, या हवा, सनहा, भूसा, गोबर, पानी, भैंसी करब, बाजारी सब्जी लाइब, कुल करब, तो बाहरे कमवा जब कुल करब, तो अंदर वो कह पाइब? तो अम्मा के नाई ओमे इंटरफेयर करे के रहा ना, जैसे घर चलत रहा वैसे चलत, लेकिन ये रहाइश नाई रहा इनके, ये मारी एकदम। सही बात है, एम्मे सरासर गलती अम्मा के है। मने वो मटकी कसाई हो का कि काम करी, काम करी, हाँ? अभी ओकर इतना दवाई हम कराएन है ठंडी महीना, और कौन जरूरी है ठंडी महीना इतना एक मनई काम करे, हाँ? और जब तू कहत हो कि हमार बुढ़ापा आई गया है, हमें मतलब नाई है, तब जो दोनों देवरान जेठान हिलमिल कर करत रही, तो तुहे नाई इंटरफेयर करे के रहा नाई अम्मा, अब भोगो वहीं, जौन मन कहे तौन करो, हाँ। ऐसा ना मोटका, हम थक के आहे तो जाइत है आराम करे, और मेहरुआ परपंच में हमें ना अम्मा घसीटो। हाँ, जैसे जौन मन कहे तौन करो। ये बाऊ समझाई दे मोटकी का, समझाई दे कि कमवा करे ई बाहरवा के, रहे दे ना खनवा बनावे। हमार बूढ़ हड्डी में इतना ताकत नाई बा हम बाहरे काम कर पाइब। हाँ, अब हम छोटकी के समझाई देबै, है बाहरे काम करे मोटकी, हम अंदर के काम अब करवाई देबै। नाई काहे, कमवा तो हम करबे नाई करी तो ना। ऐसन है, अब बाहरे काम हमहू से नाई हो पाई, हम अंदर के काम करब, कुल करब। अब जैसे बूढ़ा नियम लगाई वैसे नियम रही। अरे ये पतोहिया, ते बड़ी है ना, ते समझदार है, है हमरो दिमाग नाई काम कीस, है हम मोह में पड़ गए रहन कि बेचारी क अबहिन दुइयो साल शादी नाई भई। हाय, खाना दोनों टाइम बनावत है ये हवा ठंडी महीना। नाई समझ पाए रहन रे पतोहिया, गलती होइ गया, माफ कर देना। अब बाहरे काम ते करे, अंदर का काम वह करे, हाँ। और का, अब हमें समझ में आई गई, हमरे ऊपर एक दिन पड़ा, हम कई नाई पाइन बाहरे काम। पतोहिया हमें माफ कर दे, हाँ, गलती होइ गया, बस होई नाई गलती। ज्यादा अपने होशियार बनत ही अम्मा, अब वहीं झेलै। नाही अम्मा नाही, हम कहाँ काम करी थे? हाँ, तहार छोटकी पतोहिया इतना काम काजू है, कौनो बात नाही, अब हम कमावे करब। अरे पतोहिया, होइ जात है गलती रे, नाई समझ पाई, बुढ़ापा है, हाँ। जाए, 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 भैंसी खियाई दे, हाँ, जाए, भैंसी खियाई दे, और खाना पानी ना टेंशन ले, अब्बे हम जाए कहबे, और खाना वाना बनइहैं, हैं, जा, जा, भैंसी खियाई दे रे मोटकी, जा। तो देखो भैया बहिनी दीदी लोगन, आजकल सीधे अंगुरी से नाई घी निकलत, जब तक टेढ़ ना करो। हाँ, बूढ़ा के लागत रहा अभी तक कि छोटकी इनके पहाड़वे उल्ट दिया था। हाँ, जब आईना देखी तब पता चला कैसे का भई। तो भाई बहिनी दीदी लोगन, हमरे वीडियो से कुछ सीख मिला कि नाई मिला कि काम सबका, चाहे छोट चाहे बड़ा। तो भैया बहिनी दीदी लोगन, अगर हमारा वीडियो अच्छा लगा होई तो लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। सब्सक्राइब किए रहिए तो अलग अलग हमारे एक एक वीडियो देखे पइहें। तो भाई बहिनी दीदी लोगन, आपन आशीर्वाद बनाए रहिए, आपन आशीर्वाद बनाए रहिए तो हम आगे बढ़ब। तो भैया बहिनी दीदी लोगन, हम चलित है, हमारा वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।